यार सत्यम गुरुजी याद जौन करे ताई दिए रहिन, यादो ना अब यार, अब कँड़िया लाल कइ दिहीं आज। और का, हम तो याद करे है यही टाइम, यही तन कहीं घर। तो दूसरका वाला गुरुजी आइ गए हैं। ये सार बहुत मारत है यार, तो सारे तो समझ में आइ डोड़िया पकड़ के मारत है भैया। आज देखा। हे भगवान, हे भगवान, हे दुर्गा माई बचाए ले भगवान। आज दुर्गा माई अब देखा जो नहीं तो देखा जो। और ये तो बात पे नहीं बहुत बुरा। हम तो जाके भैया पहले नमस्ते करब। तो भैया तार मजा बलवे ले बाद। हमहू आज गोड़ धरब उनके। I am कमीना sir. नहीं, I am कमीना ना, I am coming. I am coming sir. Coming, coming. ई बतावा, का बोले है? मे आई कमीना सर? हाँ सर। कमीना सर ना हो, हाँ। मे आई कम इन सर बोला जाता है, ठीक है? सर, सॉरी, गलती। चलो ठीक, बैठो। ए, तुम कहाँ ऊपर? नीचे बैठो। Yes sir. ई कुर्सी। जाए दा, लड़िकवा है ना, टीचर नया नया आवत है, हमके अलावा तो भैया समझाई देवे। तोरे तो कहाँ तो लटके दिया हो? माल देखे चला गए। अरे नहीं जो भाई, माल ना बोली यार, इज्जत करा, लड़की है, ठीक है, पढ़ा लिखा है, का पढ़ाई रही, का कमवा दे रही? कमवा तर याद ना बाटे कमवा। कमवा याद ना बे? नहीं। या देखा, इतना बढ़िया पढ़ाई रही तोहका, यहाँ लावा देखे बतावत पर आऊ नहीं, हमें काम दे थे, पढ़े लिखे का का माल देखवा गए था। डंडवा देखा थे? तरकाई दिए। कहाँ? कमवा तो मेरे याद तो होई ना। ना याद बा सर जी। चलो ठीक, कोनो बात ना बा। हाजिरिया ले ली तो बताइए। हाजिरिया ले ला। चलो ठीक है। खेसारी लाल। Present sir. Pawan Singh. I am pregnant sir. ना, प्रेजेंट सर। प्रेजेंट, प्रेजेंट सर बोला जाता है कि बोला जाता है प्रेग्नेंट सर? अरे वह जौन होत है राजू, चला बात छोड़ा कुल। ठीक, पहले ही बतावा, इंग्लिश आती है? इंग्लिश तो आती, उसके साथ चखना भी आती तो बहुत मजा आती सर। और का? अच्छा चला ठीक बा, ना हो कोनो दिक्कत ना बा। गाना सुना दे। गाना सुनाई? हाँ। सर जी, हमरे पेशाब बहुत तेज लाग बा, 2 मिनट में आवत है तुरंत। चला ठीक, जल्दी आवा। सर जी, सर जी, सर जी, मजबूरी समझा जाए ना। तोहरे चल, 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 चल। भाग बे, नहीं तो आज मरबो कर ली, चुतिया बनाई, भाग।